भैया, चाउर डाल देहन पतियला, अब यही पतियला में चुरे बढ़िया खदखदाई के और तापियो लेहन। और सुबेरे रहन नहाए हम आज 5 बजे भैया, जाना तोरे सब हम 5 बजे उठ के भिनसारे नहाए ली थी। काव करी भैया, पतोहिया के भवा लड़िका सौरी बैठी बा, तो हमें करे का है आगे चूल्ही, तो यही नाते हम भिनौखे उठ के नहाए ली थी। हमरे साइड भया है भैया बड़ी सर्दी, लेकिन काव करी, आज हम एक ठो लाए ही दवाई, काढ़ा पियत पियत हमार यह जान लिया कि जवन है हमार जीव भी आएगा। लेकिन भैया तोहरन सबसे कहत ही, केहू से बतावत न जाया, आज चुप्पे से हम जौन है उ दवाई पीबे, जाने, और ओकर नाम है मैजिक मोमेंट, तो वह दवाई चलत ही पी लेबे। आ दखिनाही बताए रही कि जिज्जी उहे मंगाए के जो पी लेतू तो तोहार खसिया ओसिया सर्दिया अबके रोज में पटाए जात। तो है चलत ही पीबे, लेकिन देख ली कौनो वारिस नहीं बनवरिया अगर दहिजरा क पुतवा आवत होए ना तो हमार एक्को करम न बाकी लगाए। चली पी ली भैया, नहीं तो सबसे बतियाते रह जाब ना, अगर आई जाए तो फिर हमार काम बिगड़ जाए। और चौरा हमार तब तक भैया खदकत है, इसे खदका करे। और चूल्हो बरत है भैया, अभी बुतान उतान ना है ना, तो चली हम जौन है 2 मिनट में गड़गड़ाए ली तब तक। मजा आएगी भैया, मजा आएगी, बहुत मीठी दारू बाई तो। ई तो गटैया टैया एकदम साफ कइ दीस भैया, पूरा ही दखिनाही कहत रही। गड़, गड़, गड़। थोड़े और बची है भैया, रिंची भे वो पी ली। गड़, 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 गड़। खतम होइगे बता लो भैया, मजा आइगे, मजा। ई तो भैया चारों वरिया जैसे कुल घुमरत है हो। उ तो कहे रही गटैया तो साफ होइ जाई, गटैया तो साफ होइ जाई, लेकिन भैया जैसे पूरी चूल्हा उल्हा जैसे हमका घुमरत है सब। भैया मस्त होइ गए पी के। चली कुछ भैया हमें दोहा ओहा कुछ याद आवत है, चली कुछ गुनगुनाई उनगुनाई, अकेले बैठ के काव करबे करी हैं, लेनी अकेले है आज, केहू हइयो नाही ना, हमार अम्मो चली गई अपने घरे, और बनवरिया दहिजरा पुतवा ओका काव कहे भैया, ओका भवानी जी चोरे का, उ कहियो घरे वरे रहत ना है। मजा आइगे, मजा भैया है, जान ले अतरी मजा आइगे है कि हम बता ना सके तोरे सबसे, अतरी मजा हमें आज आई है मैजिक मोमेंट पी के। बड़ा गजब का स्वाद है भैया। गुरु गोविंद दो खड़े काके लागू पाँव, बलिहारी गुरु आपने गोविंदियो बताए। भैया, तो का अर्थ ई है, गुरु और गोविंद दोनों खड़े हैं, लेकिन समझ नहीं आता किसे मैं पहले प्रणाम करूं। लेकिन पहले प्रणाम हमको अपने गुरु को ही करना चाहिए, क्योंकि गुरु ने ही तो ईश्वर का ज्ञान कराया है। तो ये हुई ना बात। तो चलिए भैया, एक और सुना देते हैं। तो गुरु गोविंद एक है, दूजा सब आकार, आपा मेटे हरि भजे तब पावे दीदार। ये के मने मतलब ये है भैया कि गुरु और ईश्वर में कौनो अंतर नहीं है और दोनों यक्के हैं और बाहर से उन दोनों में भले ही अंतर है, पर अंदर से ईश्वर और गुरु एक ही हैं। अब मन से मैं की भावना को निकाल देना चाहिए और उसके बाद हरि को भजने से सारा दोष मिट जाता है। तो भैया, चला एक ठी और सुनाइ दी। चला लगे हाथ सुनाइ देत ही, हाथ लाग है भैया, तो आज सुन लिया जा। गुरु बिन ज्ञान न उपजे, गुरु बिन मिले न मोछ, गुरु बिन लखे न सत्य को, गुरु बिन मिटे न दोष। गुरु के बिना भैया ज्ञान नहीं मिलता है और गुरु के बिना मोक्ष भी नहीं प्राप्त होता है। तो गुरु के बिना हम सत्य की पहचान भी नहीं कर सकते हैं और गुरु के बिना मन का भ्रम भी दूर हमारा नहीं होता है। अर्थात गुरु का हमें भरपूर सम्मान करना चाहिए। गुरु ही है जो इस दुनिया में हमें अच्छे बुरे और संसार की हर एक चीज़ों का ज्ञान कराता है। चला भैया, देखी भैया, चौरा उरा बलकत है कि ना भैया? नहीं तो ऐसे बहुते बजावत रही जा, चौरा उरा भर जाई भैया, चुल्हवा तो एकदम धधकत है पूरा। अरे जिज्जी, हे बड़की जिज्जी, बड़की जिज्जी, कहाँ बाटिउ? अरे दैया, ई तो भैया दखिनाही का आवाज आई तो आवत ही बा, बतलवा ही धरे ही, बे देखियो ले भैया, उहो मांगे लागी। या कब से जल्दी लुकवा दी। यहीं पर पछवा लुकवा दिए तही भैया। हैं, नहीं देखियो अखिले तो नजरिया गड़ाए दे भैया, बनवारी से कहूँ अगर जो केहू चुंगली कह दीस न जान लिया हमार भेद खुल जाए। आवा, आवा दखिनहा बहिनी, यही बरिया चली आवा, ही रसोईवा मका है, यही बहिनी चाउर और छोड़े है, वह बनवत है बहिनी खाना। अरे जिज्जी, ई तो बहुत सुंदर तोहार चूल्हा बरत है। कहाँ बा भला झुरवायु लकड़िया यह बदरी बूनी मा? आज तो दसन रोज होइ गब, जौन है भगवान खुलतौ नाहीं है, तहार झुराए उराए गे लकड़ी, जवन सुंदर निक्के चूल्हा बरत है, हमार तो लकड़िया को झूरी नाहीं ना। अरे बहिनी, का बताई, का हम कहूँ झुरवाए है, ऐसे जुगाड़ करी थी। खनवा जो बहिनी बनाई ली थी, चूल्हा जो बुताए जात है, तो सगरो लकड़िया बहिनी यही के ऊपर ऐसे तरपरियाए के चूल्हा के ऊपर ऐसे धई दी थी, तो जानी उ लकड़िया एकदम बहिनी ओकर नमीवा सब ओकर झुराई जात है। तो फिर संझवा के बारे में जवन है बढ़िया से जब चुरचुरानी रहत ही लकड़िए तो बढ़िया बरी जात ही। और जब संझवा के बनई थी बहिनी, तो संझवा के ही अगिया कुल काढ़ दी थी बहरवा का, यही के ऊपर धई दी बहिनी, तो यही धमकिया से बहिनी लकड़िए झुराई जात ही। यह जुगाड़ बहिनी केहे है। और का बताई भला, बतावा तू कैसे अपरि परू हे बहिनी, भुलाए गएन हो, तोका आशीर्वादो नाहीं देहन बहिनी, दखिनहा बनी रहा, भगवान तुहे बनाई रहे बहिनी, दूधो नहा पूतो फला बहिनी। बतावा बहिनी, कैसे हियाँ आज देखाए परि गयू? हे जिज्जी, जात रहेन है जानियो ललका के लगे कि जाई जौन है हंसिया ले आई, हमारे हंसियवा के नोकिया टूटि गई रही है, बेंटवो कुछ खराब होइ गए रहा, फाटि गए रहा, दिन बूढ़ऊ से जौन है पपलाहू से झगड़ा होइ गए, तो वह हंसिया फेंक के वह हमका मारे दौड़े, और हंसिया के बेंटवा जौन है जाए के वही जौन ईंटवा चट्टियावा रहा वही में लड़ि गए, लड़ि गए तो बेंटवा फाटि गए। और जौन है वही बेंट लगवतो नाहीं है, हमहू कुछ ना कहत है, और गइयन भैंसियन ताए चारा काटे के रहा, वह बरसीन अरसीन, तो वह हम सोचन कि जाई जौन है ललका खिया से मांगी लाई। तो ऐसे जिज्जी जात रहन, तो हम कहन लावा 1 मिनट ऐसे जिज्जी घरा देख ली, अगर हुए तो जिज्जिन के घरा से ले ली हंसिया। का करे कोतरी दूर जाई, ललकी के घरा पर छुटलवा परि जात, दूर परि जात है। हुआ तो जिज्जी वह हंसिया दे देतू, और बरसिनिया अपन जौन है काटि लाई। जिज्जी, गइये भैंसिया एको मुँहा ना मारती हैं, झूर भुसवा एको डैनिन खाबे ना करती, काव करी? वह अटवा चलौनवा चलावा, तो वह उतनी देर ऊपरा ऊपरा चाटि लइहैं, ओकरे बाद जौन है खाबे नहीं करती बिना हरियरी के। और कहाँ हरियरी है साइत, यह साइत कोनो हरियरी हइये नहीं ना। गोहूँ वोहूँ बाढ़ि गए, फसल सब बाढ़ि गई, अब सरसों चनम कहूँ हले लायक हइये है ना। मरे सीत के खांसी जिज्जी हमरे उधइली। का जनी जिज्जी तोहरे लगा आवत रहन, छुआ छू खसिया होइ गए। ये खसिया पकड़ ली जिज्जी हमरे। हमहू के लागत है वह दवैया लावे के परे जिज्जी, जबै ठिकाए। हाँ दखिनहा बहिनी, फुरे कहतिया, वह दवैया लाए के जो पी लेतिउ ना, वह दवैया जौन तू बताए रहू बहिनी दखिनहा, वह दवैया हम पियन बहिनी, मार खसिया जैसे छू मंतर होइ गए। लेकिन अब बात यह दखिनहा, केहू से बतायु ना बहिनी, नहीं अगर बनवरिया दहिजरा पुतवा का अगर केहू चुंगली कई दिहिस, जान लिया बहिनी, मार एको करम न बाकी रहे, पतोहू का आगे बहिनी है, जान लिया बहिनी, हम एकदम नाक उघारी होइ जाबे। हमार बड़ी बेइज्जती होए, जानबे करत अपने बड़े जने के बहिनी कैसे घिनन के गारी दिया थे, एको सुनी नाही जात जानियो, लेकिन का हम बतौबे करी। अब सब तो जनती नहीं है, हसीवा जौन तू मांगत यह बहिनी ना, हसीवा वही छपरवा में खुआसी बाटे, और वहीं जा देख ले, तोरे बड़े जने जात है खेते बारी, ऐसा ही तो हमारे खेती बारी बंद है। जब से पतोहिया के सौरी बियौरी परी है, तब से हम यही चूल्हे चौका में रह जाई थी, नातिन और पतोहू में, वहू नहू सबका बहिनी करे के रहत, मर मसाला तेल बुकवा जनती नहीं है बहिनी, फुर्सती ना मिले, दूसरे जानत यह शरीरी से तनी भारी कि जहाँ बैठ जाई बैठिन जाई, जहाँ उठ जाई उठिन जाई। तो और ठंडी के तरे जुअरिया है हो जानत यह, ऐसा ही जान ले हमार हाल पूछा ना बहिनी दखिनहा, यह जान लिया देखत बनत बतावत ना, हम केहू से कही नाही सकत रही अपने जीव के हाल, हमार कवन हाल यह है। ऊपर से तोरे बड़े जने बहिनी आवत है तो यह जान लिया हजार हजार गारी दिया थे, कहत है दिन भर पतोहू के पीछे तू लाग रहा तू, दिन भर पतोहू करत हुई। बतावा बहिनी, हम न करब बहिनी तो के करे बहिनी, तू ही बतावा। अब का बहिनी उनके बियाह गौन होइगा, बिदावन होइगे बहिनी, तो का बहिनी जिंदगी भर उनके माई दादा करिए बहिनी कि बहिनी लड़का बच्चा भा है तो जब हमरे केहू ना है बहिनी तो हम अकेले करबे करबे। बिटिया एक ठो रही जनती नहीं है बहिनी, चली गई, बहू के नहीं फुर्सत है कि आए जाए, तो बहिनी करब ना तो के करे? ई जिज्जी तो बात सही कहती है, बड़े जने की आदत तो बहुत खराब है, लेकिन काव करबे करे जिज्जी, जो बियाह गौन होइगा जे मिलिगा तो जिज्जी ओकरे साथे वही से बितावे परत, काव करबे करे जिज्जी, जानियो काव करबू। अब इतनी उम्र बिताए लायू, 10-20 साल के जिंदगी और यह जिज्जी काट लिया और उनका कहे दिया जिज्जी। बड़ी खोखी आवती है जिज्जी, काव करी। वह दवैया जिज्जी, हे जिज्जी, वह दवैया जो धरे होतू तो जिज्जी का ढक्कन दे देतू जिज्जी, हमहू पी लीत। काव बताई जिज्जी, बहुत हैरान किहे है खसिया। हे बहिनी, दवैया नाय बची जानियो, पूरा बोतलवा हम पी लेहन, पूरा बोतलवा। और तब से बहिनी पूरा घूमत है। हमका तोसे बतलात है, लेकिन हमका ऐस लागत है कि दखिनहा ऐसे गोल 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 गन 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 मन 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 ऐसे नाचत है। अरे जीजी, कुली बोतलवा पी लिहू। अरे या मोरिया माई, जा जीजी, ई काव तू कई डारिउ? एक ढक्कन मने पी जात खांसी के दवाई के ताईं, तू पूरा बोतलवई पी लिहू। आहि रे दादा, अरे देखावा बोतलवा केतना बड़ा रहा जीजी तो। अरे जा भतार काटो, तुहूँ गजब यह कहत यह, केतना बड़ा रहा, केतना बड़ा, अब्बे देखावत ही बोतलवा, देखा है ना लिया, देखा बोतलवा तो। एतने बड़ा तो बोतलवा रहा है, अतनी बड़ी हमार शरीरिया ना है ना, शरीरिया में एक ढक्कन कहाँ जनाए? तुहूँ हा बौरानो, माने परे यहाँ नहीं एकदम भत्तर काटी। अरे जीजी, बहुत चढ़ात है अबहीं, एतना चढ़े ना कि तू अबहीं बेहोश होश होइ जाबू, तोहरे होश हवास ही ना रहे। अब पानी वानी मेरे के पिए रहू कि वैसे न पिए रहू? का बहिनी, हम तो बहिनी वैसे बोतलवे सहित पी लेन, हम तो पानी वानी नाय मेरे रहन दखिना। तू तो बताए नाय रहू, जा बहिनी भत्तर काटो, एक्को आखर नाय बताए कि जिज्जी पानी मिले के पी लिहू। जा, गजब यह। कहाँ हइस रे झिनकुआ क अम्मा? तोर खबवा उबवा बनावही कि नाय? भूख लागी है हमरे, बना हुए तो ले आओ परस के हमका। अरे बहिनी दखिना, ई तो तोहरे बड़े जनी आइ गई, अब काव करी, बोतलवा जल्दी से लुकवाइ दी बहिनी, नहीं देख लेइहैं त अक्को हमार जिहन हुज्जति बाकी न रही, अक्को हुज्जति। हाँ जीजी, फुरे कहत या, लावा बोतलवा हरिया कइ दिया, हम अपने पछवा धइली। हाँ, हाँ बहिनी, धइली, धइली, अपने पछवा, अपने पछवा कइली बहिनी, नहीं तो हमार अक्को हुज्जति न बाकी रही। का बाय, बड़े जोर गंधात है रे, कुछु गंधात है रसोईवा मा। अरे कुछु तो नाय, भगा तू हमरे मुँह के चढ़ा चला आवत है, तोहरे शरम लिहाज कुछ है कि नाय है, यही दखिनाही खड़ी बाय। हमरे तो शरम लिहाज खूब है, लेकिन तू ई कवन करम केहे यह बताए दिया झिनकू क अम्मा, कवन करम ई तू केहे यह, काव तू सीख लियत यह? यतना तो हम तोहरे ऊपर विश्वास हमार अटूट रहा, लेकिन विश्वास मारी खोए दिहू। तू जानत यह कि का हमें कुछ पता चले, हैं? हमें सब पता है। तू काव करती यह, कौने दिशा में चलती यह, कौने पानी मुड़त यह, कौने पेड़े बैठत यह, हमका सब पता है। ई काव गंधात है, यका नाय बतावत यह तू काव महकत है, हैं? तू भला बोतल वोतल लगाए यहाँ, हैं? तू जानियो कि बोतलवा हम कहूँ फेंक दियब, लुकवाए दियब, फोर दियब, तो का ये बनवारी जनिहैं? अरे, हमार नाव है बनवारी, हमका सब पता चल जात है, समझ्यू? और ई करम आज तुमका बहुत बड़ी जान लिया, हिदायत दियत ही, आज छोड़ दियत ही। यका तो छोड़ दिया, नहीं तो हमसे बुरा केउ हुए ना। अरे का करी झिनकू क बप्पा, हमरे बड़ी खोखी आवत रही, सर्दी जाम होइ गई रही छतिया पर। हम आज हफ्तन दसवारन से हैरान ही रहन। तो वही के ताई जौन है, काढ़ा वाढ़ा बने बने पियत रहन, लेकिन अक्को फायदे नहीं करत रहा। तो ये दखिनाही हमसे कहिस, ये बताइस कि जीजी एक ढक्कन पी लिया, एक ढक्कन पी लेन और ज्यादा नहीं पिए ही। बोतलवा उहे लाई रहेन, तो एक बोतलवा उहे पियन, एक ढक्कन पियन तो कोनो असर नहीं भवा हमरे गटैया मा का। तो एक ढक्कन हम कहन लावा, एक बोतल पी ली, तो उहे पी लेन। लेकिन चला ठीक है, आज से कहियो न पियब झिनकू क बप्पा, कहियो हाथ न लगाउब ओका। गलती तो कइ दे ही, लेकिन आज माफ कइ दिया। हमसे गलती होइ गई, हमका माफी दे दियो। हमसे गलती होइ गई, हमका माफी दे दियो। हे नाथ माफी दे दियो, हे प्राण प्यारे माफी दे दियो। अच्छा चला, अब माफ कइ देहन, अब आगे से गलती वलती ना किहू, जानियो? हाँ। अरे बड़े जने, मोक माफ कइ दिया, अब हम ये गलती कहियो न करब, जिज्जी के जौन है, ई सब सीख कहियो न देबे। ठीक है, दुनो जनी अपने गलती की माफी मांग लियो, हम माफ कइ देते ही, लेकिन ई सब बहुत गंदी आदत है मेहररुअन का। ई सब तमाकू, गुटखा, बीड़ी, पान, शराब, ई सब शोभा नाहीं दियत। मेहररुए घर के लक्ष्मी हुआ थी। अब बतावा, जो तोहरन सब ई सब करे लगबू, तो फिर जौन है लक्ष्मी कहाँ बास करिहैं, हैं? शर्म करा, जन्म लिहे यहाँ मेहरारू कुल मा, तो ई सब ना करे के चाही। चला ठीक है, माफ कइ देहन, लेकिन दोबारा हम भाई माफ ना करब, दोबारा हमार हाथ उठी जाई। तो फिर यह होए कि देखा जौन है, उ तो फलाने जौन है अपनी मेहररुआ के मारा थे, हैं? इहे कुल होए कि ना होए बदनामी गाँव भरे मा? तो यका सब सोच विचार के काम करा करा। हाँ तो दोस्तों, आज का वीडियो यहीं तक था। वीडियो अगर पसंद आया होगा तो लाइक, शेयर और सब्सक्राइब जरूर कर दीजिएगा। और ऐसे ही अच्छी अच्छी मस्त मस्त कॉमेडी वीडियो देखने के लिए अर्चना कार्टून कॉमेडी टीवी को सब्सक्राइब कर लीजिए। और हाँ दोस्तों, आप लोग स्वस्थ रहिए, व्यस्त रहिए, मस्त रहिए और अपने जीवन में खुश रहिए। और वीडियो पसंद आने पर वीडियो को ज़्यादा से ज़्यादा भरपूर मात्रा में अपने नाते और रिश्तेदारी में शेयर करिए। आप लोग अपना प्यार, दुलार और सपोर्ट ऐसे ही बनाए रखें। बिना आप लोगों के सहयोग सपोर्ट से हम आगे नहीं बढ़ सकते हैं। तो प्लीज दोस्तों, आप लोगों से हाथ जोड़ करके निवेदन है कि आप लोग अपना प्यार, दुलार और सपोर्ट ऐसे ही देते रहें। और हाँ दोस्तों, हमारी एक बहन है, उनका नाजिया बानो या नाजिया खान, ऐसे ही कुछ करके नाम है। मुझे पूरा लास्ट वाला नेम नहीं अच्छे से याद आ रहा है, मैं भूल जा रही हूँ। तो प्लीज बहन, अगर आप मेरा वीडियो देख रही हैं तो उसके लिए माफ़ कर दीजिएगा। दोबारा मैं किसी और वीडियो में आपका जो है पूरा नाम लेने की कोशिश करूँगी। मुझसे जो है नजिया खान या नजिया बानो, ऐसे ही नाम करके था जो है, पर मैं भूल जा रही हूँ। तो प्लीज, आपको मेरी तरफ से बहुत बहुत बधाई। आप जहाँ भी रहें बहन, खुश रहें, स्वस्थ रहें, व्यस्त रहें और अपने परिवार में ऐसे ही हंसते खेलते रहें और हमारी कॉमेडी वीडियो देखते रहें। और रिक्वेस्ट है बहनों आपसे कि मेरी वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर करें, हमें भी अपना परिवार चलाना है। तो चलिए, मिलेंगे अगले वीडियो में, तब तक के लिए बाय बाय।